ससुर के नाती अपनी दा कहत है कि हमरे बाबू बहुत मरिहैं, हमार मारा पूरा इतनी महंगी नई मशीन बेचवाई डाया कोयर बाले वाली नहीं। अबे तो पिए के दारू ना रहन पैसा, का करबे? अरे तबे नहीं बा, वही कौन मार हुआ है, जैसे बिना पानी के मछरी होय तड़फड़ात रहा, उहे हाल यह है अपन दुनो जने के। हाल तो वही, हमरो बहुत मन का, बहुत लत लगी है बे पिए का। चल एक काम कर, चल मशीन ये बेच। अरे नहीं बे, हमरे बाबू जनते कितना खतरनाक है। हट! अपनी रात तुरंते मतलब पैसा के पीछे बात करे, बाबू बाबू तुरंत करे लगबे, दूसरे के दाँ कुछ नहीं। अबे तोरे बाबू सही, हमरे बाबू तो हमका देखे रहे कितना चप्पले चप्पल मारते, बहुत मारत हैं बे। अरे दारू पियब छोड़ ना सकते तो इतना बर्दाश्त कर लग, बहुत करिए, एक दो दाँ बोलिहैं, बहुत करिहैं, मार दिहैं, होई बस काम खतम। अरे सारे बहुत मारत हैं, ये बात है, एक दो चप्पल में ठीक है, बहुत मारत हैं। बहुत मारत हैं। हाँ यार। अच्छा बे, वो दिन जब मारत रहन घर में तो केका मारत रहन, मार घसर घसर सुनात रहन? हम आएंगे मारत रहन बे, बहुत मार। चल, तोरे भावना समझते। चल फिर दूसरे की। अरे कितना जोर घाम बा, सरसइयो काटे के है। बताओ, इतना जोर घाम बा, इतने घामे में हम जाब सरसों काटे? बताओ ले, इतना निक के ही हम, इतनी सुंदर के ही, करियो होइ जाबे कि नहीं? चल तो ये दो चार मनई पता करी थी, बेवड़वन के देखी तो 100-200 देब, ऐसन फाट परिहैं काटे बरे। चल तो ये पता करी थी। चली देखी, बेवड़वन कहूँ देखात नाहीं है, पता नाहीं खेते ओते कइती न कहूँ। यारी बगली देख लेई, का पता यहीं कहूँ होए। कौनो देखात त नाहीं है बेवड़वन। चली घर देखी थी, पता करी थी। का बे बेवड़वा? का बे? आजकल बे कुछ पैसा वैसा जुआन, जिंदगी जैसे झुरान घास होइ गया है, एकदम कुछ समझे ना होता। एकदम सही बात है बे। एक काम न करा जाए बे। का हो? चल तोहरे बाबू वाली वो मशीनिया बेचा जाए। का कहत है बे, हमरे बाबू बहुत मरिहैं। ससुर के नाती अपनी दा कहत है कि हमरे बाबू बहुत मरिहैं, हमार मारा पूरा इतनी महंगी नई मशीन बेचवाई डाया कोयर बाले वाली नहीं। अबे तो पिए के दारू ना रहन पैसा, का करबे? अरे तबे नहीं बा, वही कौन मार हुआ है, जैसे बिना पानी के मछरी होय तड़फड़ात रहा, उहे हाल यह है अपन दुनो जने के। हाल तो वही, हमरो बहुत मन का, बहुत लत लगी है बे पिए का। चल एक काम कर, चल मशीन ये बेच। अरे नहीं बे, हमरे बाबू जनते कितना खतरनाक है। हट! अपनी रात तुरंते मतलब पैसा के पीछे बात करे, बाबू बाबू तुरंत करे लगबे, दूसरे के दाँ कुछ नहीं। अबे तोरे बाबू सही, हमरे बाबू तो हमका देखे रहे कितना चप्पले चप्पल मारते, बहुत मारत हैं बे। अरे दारू पियब छोड़ ना सकते तो इतना बर्दाश्त कर लग, बहुत करिए, एक दो दाँ बोलिहैं, बहुत करिहैं, मार दिहैं, होई बस काम खतम। अरे सारे बहुत मारत हैं, ये बात है, एक दो चप्पल में ठीक है, बहुत मारत हैं। बहुत मारत हैं। हाँ यार। अच्छा बे, वो दिन जब मारत रहन घर में तो केका मारत रहन, मार घसर घसर सुनात रहन? हम आएंगे मारत रहन बे, बहुत मार। चल, तोरे भावना समझते। चल फिर दूसरे की। ससुर देखा था हमारे यहाँ गोड़ ओड़ एकदम टूट गया है। चुप रहा ससुर, हमार कहाँ गोड़ टूटा है? अबे चूतिया ससुर, तहार गोड़ ना, हमार गोड़ तोड़े यहाँ है। सही में? और का, तबे भचक के चली थी। कौन वाला, इहे तोड़े यहाँ का, इहे लंगड़ा? हाँ यार। दिखता नहीं, दिक्कत होइ गया, 6 महीना होइ गया। हम का सोचे बे, ते मेहरारू उहरारू से मार खाए होबे। चूतिया, मेहरारू नहीं मार खाए बे। चल आओ, चला जाए, छोड़। चल, ठीक, चल। चल, हाँ। लेकिन का करा जाए? चल गाँव, गाँव चल, देख जुगाड़ होए, हाँ। क्या कौनो चीज देखाए, बेच दे। चल, ठीक। छोड़ दे, दे, आओ, चला जाए। चल, चल। आते बे चिरकुटवा। हाँ। एक काम न करा जाए? का बे? वो जौन गौना भौजी है, चल उन्हीं की जौन टेम्पुइया नहीं के खरीदे है ना, दुई टायर है। तो का करी बे, दुई टायर है? चले ओका खोली बानी का? अरे नाही बे, यही के मारा कही तोहार दिमाग वो लायक ना आया। हमार कहे के मतलब है, चलो नहीं कि झूठिन कैसे एमुर उमुर करत रहे हुए, कौनो काम करवावत रहे हुए, जैसे देखा भौजी अंदरवा जाती है, तुरंते का काम करो, टेम्पू एक टायरवा तुरंते लेके ना, तुरंत लेके भाग आए हुए सारे कबाड़ी के पास जाब, कम कम 200-400 then they. चला देखा जाए, पिए के जुगाड़ हो जाए बस। हाँ, चला, सब हो जाए, 2 दिन के थोइन जाए। कहत ही बे, टेम्पुइया ना देखा दिया है। ससुर नाती का करबे टेम्पुइया, चक्का चोरावे का है, टेम्पुइया नहीं। अबे टेम्पुइया रे, तबे चक्को चोरकबे। अच्छा हाँ, तो ये कहा ना, हम कहे का टेम्पुइया पूछा नहीं, टेम्पुइया ना चोरकबे, देखात ना है भौजी हरे। आवा, अगवा चली देखेंगे भैया। चला। अगवा बुला देते, बुला। तै बुलाबे। अबे हमरे डर लागे, हमहिन हमेशा मार खाई थी। हाँ, हम मार खाई था रे, ठीक है। अगली दां साले हमहिन साइकिल के रिम चोराए रहे, हमहिन पकड़ा गए रहे, तू तो पकड़ा ना जाते। चल अच्छा, बुलावत है यहाँ। बुलाओ। भौजी! का बे, काहे भागत है? भागत ना है बे, बुलावत है, रुक जा। हाँ, बोला। भौजी! के बुलावत है भैया? या बुलावत हैं। हम कब बुलाए यार भाई करा, कैसे मनई, हम कहाँ बुलाए? के बुलाएस? ए नहीं बुलाए हैं। हम कब बुलाए बे, बतावत हा। तुहिन तो कहत रहा कि चला आओ, चला जाए, खोले उ चक्कुआ टेम्पू का। काहे मारत है बे? अरे यहाँ का चक्कुआ का बात करता है, मतलब कह दे कि तुहिन तो बुलाए ही कम हो। ए नहीं बुलाए भौजी, इनका काम है कुछ। कौन कमवा है? अरे भौजी कुछ ना है, बताओ यार। कहत ही कोनो काम उम है का? हाँ, सरसों काटे के है। अरे नाही भौजी, घरे ओरे कोनो काम घरे का बतावा। टेम्पू के कोनो काम ना आया है? नाही, टेम्पू के नाही, टेम्पू तो गए है चलावे गाड़ी के। चक्का खोले बांधे ना आया है? आहा, बान्हे के रहा था, लेकिन चला गा। अच्छा, कहती भौजी, आज एक दिन का जरूरत रही लइ जाए के टेम्पू, ये आज छोड़ दे तू। नाही, गई है। आज भौजी पिए के जुगाड़ ना हो पाए है। का कहत है? कुछ ना, हम लोग कहते पानी पियास लगी है बड़ा तेज। लियावत है पानी। नहीं, ठीक है। अरे पानी ना, इनका दूसर कुछ दूसर, चाहिए। तोरे, तू ना समझ पाबू। काहे पगलाई दिखावत है, जौन काम से आए ओकर सब बात कर। अच्छा भौजी, कहते हो जौन एक ही पहिवा खोल धरे ना है का? हाँ, है तो। कहाँ बा, बतावा, हम सब तई के। ओए मड़हिया में बाटे। चला, ठीक है, हम सब जाते ही। आवा, चला जाए। चला, ठीक। चला, काम हो गया है। अब मड़हिया में आहे, बगलिए आहे। चला, चला, चला। चल, चल, चल। अबे चक्कवत ना मिले, चल, ई फरुहा मिला है, ये फरुहा बेचे। चल, चल, पिए के जुगाड़ चाहबे करे, और का? बिल्कुल काम हो जाए, चल, आ, चल, चल, चल। तो हाँ, पगले, सारी घर में जाता है भौजी, तो पगले यहाँ का तू? अच्छा, घर कहीं पहुँच गई, का पे ध्यान ना दीन। आवा, चला, हमू चल। चला। कबे कहा दे मोर्चा लाग है बे बड़ा, कितना है, कहीं मेन मिलबे करी। ई कहाँ हमार फरुआ लग जाता है? का हो भौजी? फरुआ कहाँ लग जाता है? ससुर नाती हमका कहाँ पकड़ा दे? अबे ससुर हमका कह देता है, अरे, पकड़, पकड़। हाँ, ना यार, तू तो हाँ यार, तू एकर निकाले रहे, चुरावत रहे। अरे भौजी कह दे, हम ले भौजी। हाँ, ये हमार फरुआ है, तो कहाँ लग जात रहा? अरे भौजी, कुछ ना, कुछ ना, चक्कवा ना देखा हमके, ये चुरा के दारू पी ली। एक सारी का बोलत है? अरे भौजी, इनका कहे के मतलब है कि चक्को ना मिले ना, सोचन फरुअर लइ जाई, घर में धई दी। एक मारा अच्छा, हाँ, ई घरन में रखबे करबे। यही मारा ऐसे होता हाँ, हम घर में रखे खातिर कहत घरन में रखे जात है। मारा मिलत रहन, उहो नाश कइ दिया। जब हाथों में पकड़ावत रहे तो का करे, दारुये उरुये के नामो लाई। हाँ, हम ही हर देर मार खाई, तो यही में पकड़ा दे, हमका तो पकड़ावत रहे, हम तोका पकड़ा दीन। कहीं मार खा लेते तो का हो जात यार, कम कम यही बहाने दारुये तो मिल जाते। हियाँ दिक्कत ना, मार खाई लेब, घरे तक पहुँच जाए ना, जौन ऐसी लंगड़ाते गोड़वस ना, इहो लंगड़ाए लगा। अबे, बाबू जनते हमरा कितना मारा थे। सब दारू उरू में छोटी मोटी बात है, पिए खातिर बहुत, देख पियाऊ को, देख सड़क पे कैसे पी के पड़ा रहा थी आराम से, इतना चलत बे दारू खाती। हाँ, तो गाँव में ही तू ही फेमस हो दारू चला खाती। ससुर पूरा मारा बेकार कइ दिया, दारू के मौका मिला रहा पिए चला। वाला। चला बगलिया देखी लैट्रिन में कुछ धरे हुए, उहे जुगाड़ बनवा जाए। चला सारे, देखा जाए। सुने चक्का उक्का वही खोल के धरा थी। चला देखा जाए। लेकिन अब गलती न करे, आज जाए तो कह दे कि कुछ ना ऊपर ही हेरे आ रहे, ठीक? चला ठीक, हाँ। दीदी। हाँ? कहत ही माता, ई सरसों काटक रहन, कटवाई देबू का? हम कबो जाई थी काम करे? अरे, तू न जाबू तो और केहू होए तो पठवाई दे। अब के का हम कही? अरे, केहू है नहीं? नहीं, दो ठे पियउकन रहे, उन्होंने कहे हो तू। कहाँ है? अरे, वही कहती होइहैं, कहूँ बेवड़ाई करत होइहैं। का दीदी, उन्हन पैसवा कितना लेइहैं? अब हमका नहीं पता कितना लेइहैं, जाओ उन्हें से पूछो, जौन ले। तो कौने कहती गा हैं? अरे, वही कहती गा हैं, बगीवा कहती है। बगीवा कहती? हाँ। अच्छा, ये कहती है गा हैं का? हाँ। अच्छा, वही कहती गा हैं। जात ही देखी। हाँ, जा देखा, वही होइहैं, वही। जात ही। कहूँ पियत होइहैं। चला यार, लैट्रिन में कुछ मिलबे ना है भवा, चला। ई सार पगलवा सरसैयम के था। कबे तो पगला यहाँ का सरसैयम के था भी ना जाता है। चुप बे, हमरे बाबू जाता है ओकी। बाबू के देख के डेरात गया, जैसे लागत है गांजा उजा पे हुआ। अरे ससुर बहन जा, तो कुछ न कुछ काम कह दी हैं। काम कह दी हैं? हाँ, कुछ न कुछ करावत रहा दिन बे, खाली बैठे ना जाते। बैठ, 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 बैठ। बैठ। जाता है, जाए। जाता है बे। ये बे का करे खातिर नवा नवा जूता ले है यहाँ बे? ए, पहिने खातिर लीन हाउ, कथा खातिर लीन बे? अरे, अरे, बैठ जा दे। हाँ बे, लेकिन लखत रहन बे तोहरे कहती। लखत रहन का बे? हाँ। निहुरा रहो। बे जाता है, जाता। बस सार चला गया, चला जाए, चला। का बे? का कहता है? काहे मारत है बे? हमें बाबू कहे सार सार कहता है बे? अरे यार भैया, वो गलती से मुँह से निकल गया, चला। अब वहीं गलती हम तो बहुत भारी पड़ गया दे दे, ठीक ले। जा, पियाउब तोहका दारू। अरे नहीं यार, अरे यार, ठीक है यार। हाँ, ऐसे लागत है, ऐसे लागत है, बहुत बड़ी गलती करे होई। चला, चला। ठीक है, पिया वहाँ। दारुए हमारे हमेशा व्यवस्था करी थी। ठीक बा। कहाँ गा? आवत तो वहाँ लागत है, बैलवा ने नहन, आवत है, पता करी थी। अबे, ए, रुक, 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 रुक। का बे? भौजी आवत यहाँ, ये रोज जब देखा ना तब तब 10-20 पकड़ाए के कहिहैं हमार काम करवाए दे, पैसा कौड़ी सहित देती ना, चल लौट चला जाए। ए, रुक बे, हम तो ही, अगर सही पैसे ना दिए तो कुछ ना करे हुए, हम तो ही, चल। चल ठीक है। चल। तोहरे बात तो चलत ही। ठीक है। कहाँ जात है तोनहन? का कहू भौजी, का फिर का कहा तो? दिया है? अरे तोनहन कहाँ जात है पूछत ही। का तोनहन? मतलब नान नान लड़कियां हम तोका दिखाते ही हम सब। नाही, ना, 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 हम तो ऐसन करे। इज्जत से भौजी बात करू। अरे हमेशा भौजी तू हमको लड़किया समझे रहा तू। का बगैर लड़किया है, बगैर दूधे पिए इतना बड़ा हो गया का तू? वो बात तो ठीक है, सब है दूध पी रहे थे, लेकिन अब लड़किया नहीं रह गई, ठीक है? ए भौजी, तो चुप रहा। अब ना कहा बस। तोसे हम ना बात कर। नहीं, चला ठीक है। बहाना। रुका, रुका रहा, रुका रहा, तई से कहाँ जाता है? हम कतहूँ भी जाई। अरे चला, चला, तई हमार सरसों कटवावे के है। चुप बे, चल चला जाए। अरे बे, पिए के जुगाड़ हो जाए बे। पूछ पहले पैसा कितना देबू? पैसा कितना देबू? कितना लेबे तू सब जने? ओइसे हम सबको 500 खाले ना जी, तो आज का बात आज 450। ससुर नाती 1000 बतावा, ताकि 200-200 कम से कम दे दे। ढेर बताओ सर। 500 ले, लेकिन तोहार सरसों देखी ज्यादा है तो 1000 रुपये दे दो। 1000 तो नहीं, अगर तोका सबको चाहे तो 500-500 रुपये दे दे दोनों जने का। हाँ। ठीक बा भौजी, एकदम ठीक है। चल बा फिर कटवावे। हाँ। भौजी, लेकिन अबहीं ना, वहीं कतो जाते हैं हम सब। कहाँ भाई जाता भाई, लेट होता है। दारू पिए चलते ही सारे। पैसवा तो कुछ ले ली का बाटे का जेबो में? अरे त जान जान के बोलत ही ताकि इनका लाए अधरात ही सारे। चला। अच्छा, हाँ। अरे चल। हमारे लेट होता, सरसों सब झरी। अरे भौजी, चला तो हाँ, पहले काम करवा दे। चल भी। कुछ कहा थे पहले मिल जाए पैसवा। पहिले देबे करब, पहिले कटवा ले तो पैसो देबे करब का, पैसो देब ना का? हाँ बे, कह देता कि मिल जात, पी के आओ जात तो बढ़िया काम। अगर कुछ कहा थे, कुछ खाए पी ले तो पैसो मिल जात तो ठीक रहा। अच्छा चलो ठीक है, जा दराती उराती लेके आओ, हम पैसा लेके आओ। ठीक है, चल, ठीक, ठीक, चल। चल सारी। चल। अबे बे, पिए के जुगाड़ होई बे, चल, हाँ बे। चला जाए बे, अब चल। लेकिन सुना, हम अब की आधी ज्यादा हम पियब, ठीक है? अगले दिन तू ज्यादा पी ले। नाती पी लेत ज्यादा तो नारी उरी में गिर जात है। चला। पहले इन्हन 10-20 रुपया मान जात रहे ना, अब तो भैया 500-500 के इन्हन के जितना बड़ा होता है, सब डिमांड होती है। जाए दे, 1000 कहे ही 500 रुपया हम दोनों जने निपटाए देबे। चल तो हित पता करी। चला यार, जल्दी जल्दी। ए बे, बड़ा मेहरारू देखात यहाँ बे खेतों में। अबे सरसों काटे और का हुआ, हमहिन तुम जो बेवड़ा ही चलता ही बस। अबे इतनी मेहरारू तो पहले से गया है, का करे भौजी? अरे अपना सबको बोलाया, इतनी देखा था कितनी काटत यहाँ खेते में। चूतिया ससुर, वो अपने अपने खेते में गई हैं काटे, अपन खेत एक ही बाटे जहाँ काटे चले का है। अच्छा, सही में चलता का बे काटे ते? नहीं, हम तो आज सड़ुआइन तो मजाक करब ना। का बात करता है बे, सड़ुआइन नहीं सही सही के हम तो है। ते पगले पगले रहबे, चल ससुर पहले बताई। यार भाई करा तू हिंद कहा था सड़ुआइन नाटी हम तो है। हम तो आज सड़ुआइन नहीं बे। चल। अरे ससुर चला ना है बे, दो तीन पड़ाका मारब। अरे इतना टाइम हो गया बे, नहन दिखाने नहीं। का करता है नहन? तो कहूँ दिखातो नहीं, पता नहीं का करता है। ई है। पहुँच गया है का बे खेतवा में लागत है। हाँ। पहुँच गए। का भौजी का लखत गया? इतनी देर से तुहिन दू जने के लखत ही। का करत रह्या? बस इतना ही है। इतना नहीं हुआ, निचवा हुआ है बे। आओ, कह दिए काटे का है। अरे, इतना तो हम 10 मिनट में काट के गिराए दे। चला आओ भाई, एकरा चला जा। हाँ, चला यार। कहाँ जात हा? कहाँ की जाता है बे? अरे, घरा जाए कहते, इतना तो गिराए रही है खुदे भौजी रे काट के, आवा चला जाए। अरे, काटे के बोलाई तो कसो भागे के बोलाई, बतावा। तब का डायलॉग मारत है, मतलब ऐसे मारत है, जिसला 2 मिनट में खत्म। अरे, तो काटबे तब गिराउब काट के बे। ए, नाती, तोहार भाषा एको हमरे समझ में नहीं आवत है। हम इंग्लिश ना बोले, हिंदी बोली बे, तो ना समझ में तो हम का करी? हाँ, तू ये ऐसे तू है ये, हाँ, चला। देखा, मनई लगा इतना काट जाए जब से दे, ये लिया आया के मारा, चला। इतना मनई सारा काटेन तब सबेरे पहुँचत है। भाई, कहीं हमका भौजी पैसा कम देहू। तो आ दरतिये का होई बे? दरतिये बे हुए पिए लाग रहे, कुछ हुए छूट गई है। ते काटे तो हम लेके आवत ही। भाग यार, जल्दी से लेके आ, भाग। और जल्दी आया ना है, कहा कि हमका अरे, 2 मिनट का काट के गिराओ तो हम आइए, हाँ। नहीं, 500 में जान ले, फिर तुका 400 देब, का जान ले, हम ले लेब। चला ठीक है, हम आवत हैं, हाँ। ठीक, जल्दी ठीक। से आवा। भौजी का तो ये सरसों ये हाँ, है? ये काटा। बड़ी मोट मोट यही कौन सरसों हाँ, अरे पियरकी सरसों बाटे, काटा मऊ काटा तही। चला ठीक है। अच्छा, कहा थे जौन और मनइयन काटे में जुटा है सबके आटे में। अरे गौना से लिया भाई, तू दू जने पूरा ना काट पउते तनी सब। हाँ, ई बात। लेकिन भौजी पैसा ना कम करू। अरे पैसा ना कम हो, काटा पहले। एक तो सारे कभो काटे ना है, कैसे काटी जाए, ऐसे तो काटी जात है ना, सब तो ऐसे काटती है। काट दे रे साला। ठीक से काट, नाहीं हथवा काट लेबे। नाही, हथवा न काटब, हथवा काटे के पहिले तो हम चला जाब घरे। काहे घरे जाबा? काटे के बदे बोलाए तो घरे पठोए रे। काहे एक देर में भाई सब खतम हो जाए। खतम हो जाए? अरे मतलब कमवा खतम हो जाए। अच्छा, हम सोची का खतम हो जाए। और का करता है बे, आए नहीं? आवत होइहैं, वो बहुत कामचोर हैं। आ बे, आओ, आओ, जल्दी आओ। सारे ऊँटवन की तरह रेगिस्तान में भागत ह सारे। अरे, अरे, खड़ा हो जा। आइगे हम। अरे, कहाँ इतना जोर आन्ही से दौड़त चला आवत ह? दरतिये मिली भैया। अरे बे, दरतिये तो मिली है, जैसे लगा तो सोना वोना मिल गया हो। अरे चला, मिल गया है, काटा जल्दी जल्दी। हाँ भौजी, काटत हैं। हाँ, काटा। काम कर बे, देख, आधा पैसा हमका 100-50 ज्यादा दे दे, एक काम कर, तनिक देर और बैठे रहो, हम आराम से काटत है। नाही तो बहुत चलाक है। का बे? पैसा ले। अरे पूरा ही देबे तोका, आराम करे खातिर कहा थे। हमहू कटवावे लागे तो सबके संगे अबे कभी चुके। या तनिक देरी में भौजी। ए भौजी, का हम सब चूतिया नजर आवत ही का? तू न कटवाबू तो का फिर अकेले काटब? अरे कटवावत तो आई हमहू। ए बे, जल्दी जल्दी कटवाबे, खतम कर, चली जाए दारू पिए के समय। लेबे तो हम बैठ जाई का? ए, अबे एको चूर कटी ना, बैठत हैं। ससुर कटबिया खड़ा है। अच्छा, काटी। काटे या भाई, पैसा के नाटक करिए, हमको बहुत बेकार लागत है, का जान लिया। पैसा कितनी ना हो चाहिए? सब काट देवा सारे का। एक कैंती से उचार देवा जड़ा से। जड़ा जी उचारा, काटा के है। अरे खौरे मुहिम जुटा रहबे कि औरो कट गया। ए, काटत तो ही बे। ए बे, जल्दी जल्दी काट दे। अबे बे, थकाई लागत बा बे। अबे कटी ना एको चूर, थकाई लागे लाग तोरे सब। अरे हम बस 10 मिनट में काट गिराए देब की। तो हाँ, तो देखा थे 10 मिनट। डायलाग जितना बड़ा है उतना काम नहीं है। चुप बे, डायलाग का पैसा लेगा। ए बे, हम बताई तो का, जब वहीं ते गए रहे ना, तो हमका रस्तों में जब आवत रहे रस्तों में ना, तोहरे बाबू अकेले हमका मिला रहे हैं। तो? कहन कि हो हमार बेवड़वा बेटौना कहाँ बा? हम कहे सार दारू पी के वहीं नरिये में लोटत है। अरे सारे आज गोड़ हाथ हमार तोड़े बाबू। अबे पैसवा पौबे ना, 500 पौबे। हाँ। और अपने बाबू के 300, अपने बाबू के दे दे, 200 दारू पी जाए, खुश हो जइहें बे। हाँ बे, यही मार ना बताए। काटा जल्दी जल्दी काटा। बताए हो तो हमरो घाटा हो जाए साले, पैसा लेके दाए आगे रहते, काम करे के दाए ना। ए बे, अब थक गए हो अबे जाने। भौजी, अब आराम करी तनी देरी तो। हाँ, हम सब आराम के कहते काटत रहा। कहाँ जात आराम कर? बस या 1 मिनट में आवत है। ई बैठा, कहूँ जाए ना बस। अरे बैठे रहा अभी। तनी चल। आवत है, बस 1 मिनट में आवत है। आवत है बस। चल बे, तनिक देर तनिक काट ले रही है ढेर के तब आए हुई। ठीक, ठीक, हाँ, चल, चल। बकलोलन कानी कहाँ भागा जाता है? काटे ही आए हैं, हियाँ रेंगे या घूमे आए हैं। देखा कानी कहाँ चला गए ना हन। आवे तो इनका सबको भी बताई थी हम। चला इनका सबको पैसा वही देब, जौन पैसा बरे परेशान रहे ना। चला बे घरे, कभी बताई थी। एको रुपया ना देबे हम। जा हम काट तो लेबे करब।